हे छठी मैया, हमरो दुख दूर करू, हमरो बेड़ा पार करू बाबा, सबके भला करू, गाँव देश के भला करू। हाँ, सारा खाना बन गवा बाटे हमार छठी मैया के आशीर्वाद से। अब देखी थी का बाकी बा, अम्मा से पूछ लेई थी। अम्मा, अम्मा हो, हियाँ आवा तो। का भाई रे, काहे चिल्लात है? एक काम करे बैठी, लागी चिल्लाई, बगैर हमरे कौनो काम ऐसी होत नहीं। अरे हियाँ आवा, देखा खाना बनाए दिहे है ई सब, नहीं बाद में कहबू कि हमरे मन के नहीं बना बाटे है। हाँ बोल, काहे चिल्लात है? कहा था यही कि देखा खाना दाना सब बन गवा बा, अगर कुछ बाकी होई तो बतावा। सब बन गवा बा, ठीक ही बाटे, लेकिन तू बड़ा सब रहर बनाए दिहे। हमार काम सब फिट रहा था, हम केहू कहे के मौका नहीं दे। और तोरे गोड़वा लगे हरियर हरियर का रखा बा? अम्मा, ई तो लौकिया है। हाँ, तो एका काहे बिना धरे है? एका तो बनवे बिना लियाए रहू ना अम्मा। हाँ, तो जौन जरूरी है ओकर बनौबे नाहीं भए। पहिले लौकी और भात बनावे के रहा है, और ई बराहो प्रकार बाद में बनत चलत। हाँ, तो बनाए देती, अबे देर नाहीं भई बा। हाँ, बनाओ, लौकी भात खाए ले, तब चली घाटे पे। आई गैसवा कुकरवा ते काहे ऊपरा रखे है? का करी, हम सोचा कि कुछ खाना चूल्हा बनाई दी, कुछ गैसे बनाई दी। नान के तो सिलेंडर ही बाटे है, जैसे धरा कुकर वैसे ने खत्म होई गवा। तो चूल्हा पे बनाई लेना खनवा। अरे चूल्हा पे धुआं लागत है, इतना सारा खाना इकट्ठा ही ना बन पाई चूल्हा पे। ये बताओ, खाना तो सब बना दिया, खीर रोटी बनाए है? अरे अम्मा, यही बिना तो बुलावत है, और कितना बिना बुलावत है? खीर रोटी बनाए दे और लौकी की सब्जी बनाए दे, भोग लगावे के बा। अम्मा, लौकी के बनत कि कोहड़ा के? ले कोहड़ा जल्दी से फटाफट बनाए दे, लौकी चुरे में टाइम लागी। अम्मा, लौकी बनत है, कोहड़ा नहीं बनतई। अच्छा ठीक बाटे, लौकी बनाई ले और लेके आऊ। सुन, हम जात हई नहाए, तई तब तक का कर, बनाए के थोड़ा थोड़ा थरिया में निकाल के लेके आऊ, हम तब आई नहाए के तो भोग लगाई थी। का भौजी, खाना बन गवा कि नहीं? हाँ, बन गवा बा, देखात नहीं बा तोहका? अरे पूछ लिया तो का भवा? हाँ, खाना तो बन गवा, लेकिन अबे खाए के मिली ना तोहका। काहे? अम्मा गई है नहाए, अम्मा आवत है नी नहाए के, भोग लगाई दी छठी मैया के, फिर प्रसाद बट जाई, तब मिली। अबे दूरे रहा, छुआ जिन। कहाँ गवा रहे घूमे? घूमे नहीं करे, गवा रहे घाटे पे, छठ के घाटे पे साफ सफाई करे रहे, देखे फिर से कोनो गंदा नहीं करे हैं। अब वहीं आए, जाते ही नहाए, नहाए रहे तब तो खाना मिली। हाँ मिली तब, लेकिन पहले पूजा पाठ हो जाई तब तो। ओए होए, का होत बा? देखा, यहाँ आई है तो मेहराया जिन, चूल्हा फूकत फूकत मत जीव भी आई गवा बा। बगलन गैस सिलेंडर रखा बा, तबो चूल्हा फूकत या। गैस खत्म बाटे है, पता नहीं कौने साल के भरावा बाटे। तो बतावे के रहन, भरवाई दे गैस, ओमे का है? अकेले बनावत या, हमका काहे नहीं बोला है? फटाफट निपटाई दे। देखा, खाना वाना बन गवा बाटे है, अम्मा गई है नहाए, आ तू ये भाषण मत दा, जाए के नहाए ला और खाए पी लिया जाए, फिर ओकरे बाद घाटे के शाम की तैयारी किया जाए। ठीक बा, ठीक बा, चला सबके तैयारी करा घाटे के चले के। साल भर के त्योहार आए, जम के झूम के नाचा जाए, गावा जाए। हमहू घर है ऑर्केस्ट्रा बुक करके आए हैं, वहीं घाटे पर ऑर्केस्ट्रा होए, रात भर मजा किया जाए। घाटे पे छठी मैया के पूजा पाठ होई कि वहाँ तू लोग छिनरई करबा ऑर्केस्ट्रा ले आए के? अरे तू लोग जौन ऑर्केस्ट्रा का मतलब समझत है, वो नहीं है, अश्लीलता वाला नहीं, सांस्कृतिक कार्यक्रम रखा जाई, भजन कीर्तन वाला ऑर्केस्ट्रा। तू लोग ना ऑर्केस्ट्रा मतलब सब वही समझ लेत है, नचनिया वाला। आज तक हम लोग सांस्कृतिक कार्यक्रम देखे नहीं है, वो ढोढ़ी वाला देखे है, तो का जानी। सही है कहा था, कहूँ आज तक ऐसा सभ्यता संस्कृति के कार्यक्रम भवा ही नहीं भवा। जहाँ देखा हुए सामियाना के चौक ढोढ़िए पे घोप, ये सब लफंगा वाला भवा बा। और का करबे, केहू जनबे नहीं करते। चल के देख लो घाटे पे। हम जाते हैं, हमहू नहाए, फटाफट ये सब कार्यक्रम बढ़ावा, खाना पीना खावा जाए। अम्मा, ए अम्मा, ई दुअरवे पूजा करबू का? अरे, ई वाला पुजवा त इहीं होत है ना, तोरे कुछ समझ में आवत बा कि नाई? अम्मा, हियाँ काहे होत है पूजा? अरे, सब यहीं पूछ लेबे कि घरवा चलबे? पूजा हियाँ एथवा बिना करत हिनी कि ताकि बाद में गाय गौरैया आई के सब छठी मैया के रूप में प्रसाद ग्रहण कइ लें, समझे? चल घरे, अब आज खरना है, या खाना वाना खाए लिया जाए और प्रसाद उन्हों के दे दे, फिर कल शाम की घाटे पे चले के बा। आज शाम के तैयारी कइ ले, सब फल उल धोई दे, आ धोती बाबू के गौछा सब पियरी में रंग दे, जाने, ताकि कल घाटे पे जाए पे देर ना होए। हाँ अम्मा, ठीक बाटे है, सब तैयार बा। अम्मा, ई जौन पुड़िया ले आए हैं, ई का करी? अरे पागल, एका लिए चल घरे, प्रसाद के रूप में सबके बांट दे। ला हो, प्रसाद खाए ला। घरवा चलबे कि यहीं दे देते हैं? अम्मा कह रहे हैं तोका गाँव में बांटे के, जा बांट के आओ, हम चलते हैं घरे। सब जने निकल लिहन और हमका कह दिन कि जा प्रसाद बांट के आवा। अबहीं घरे पहुँचब तो खानों के देर होत रही इनका लोग के। ला ललको चाची, छठी मैया के प्रसाद। खाली पुड़िया बांटत है तो नान? अरे वो दुअरवा चढ़ाए रहे प्रसादवा, वही बांटत है, बाकी प्रसाद घरे बाटे है, ओका कल बांटब। ठीक बाटे, ठीक बाटे है, छठी मैया सबके कष्ट दूर करें, सबके भला करें। चला कल शाम के सब जने घाटे पे मिला जाई, हाँ?